छम छम नाचत आवै अवसान मैया, छम छम नाचत आवै अवसान मैया, छम छम नाचत आवै अवसान मैया, छम छम नाचत आवै अवसान मैया। काऊ देखी मैया मगन भई है, काऊ देखी मुस्कानी अवसान मैया, कलसा देखी मैया मगन भई है, फुलवा देखी मुस्कानी अवसान मैया, छम छम नाचत आवै अवसान मैया। ए ह देखा, हुआँ हमार लड़िका दूधे बिना रोवत बा, आ ये बूढ़ा हियाँ बैठ के भजन गावतिया। ए अम्मा, चल तू ना भैंसिया लगाई लिया। हमार निनकना कब्बे से रोवत बा दूधे बिना, आ तू बैठ के हियाँ गौनई गावतिया है। तुहे कुछ जनाए वनाए परत है कि नाय? अरे का जिंदगी अब हमहिन गाय भैंसी लगाउब? तोहरे सब जनी सीखा, हारे गाढ़े तोहरे सब जनी लगावा करा। जहिया ना रहि जाब, तहिया कैसे गाय भैंसी लगिहैं? जब ना रहबू बूढ़ा तब देखा जाए, जबले है तबले कम से कम चल के लगाई लिया करा टेम पे। अच्छा चला, बल्टिया वल्टिया लइके आवा, धोए वोए के, पानी वानी लेहे आऊ थोरी के वही में, एक आध लोटा, थनहा धोवे के ताई। चला लगाई दी भैंसिया, भैंसिया, भैंसिया हमारी। सबेरे तनी जल्दी भैंसी लगाई दिया करा, मैं का बताई दिया था। नहीं हमार बेटवा रोए तो तोहरे लगे लाके बैठाई दिया, आपन खेलाई दिन भर। ए नहीं तो। अच्छा, अब खड़ी होइके कबोधन ना करा, जा बल्टिया लइके आवा, चला थई लगाई दिया। जीव, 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 खड़ी रहो, खड़ी रहो। देखा एके जुल्फाही के, कहीं से जल्दी से भैंसिया लगाई दिया, और तब के अपना का जानी कहाँ उड़ी गए। ई भतार काटी उचकत ब्याटे, कहूँ गोड़ उठावत ब्या, कहूँ पूँछ हिलावत ब्या। झुई, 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 हिउ, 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 खड़ी रहा नानी, खड़ी रहा। जा भतार काटो, छप से अँखिया मारी दिहिउ। अरे नानी, का जानी कहाँ चली गई ललकी? अरे बड़ी उतैली परी रही, अम्मा लगाई दिया गैया, अम्मा लगाई दिया गैया, अब नाई देखाई पड़ती हैं। झुई, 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 खड़ी रहा, खड़ी रहा, हाँ, लगावे दिया, लगावे दिया। अरे हाँ, बुढ़िया दुहत तबा दूधवा, जाई भगवाना ले आई और यहीं अपनी ताई नपाई ली। ना बुढ़िया आधा से ज्यादा दूधवा जेठनिया के हमरे दे दी, तो हम पउबे न करब। भाई हमार जेठनिया हियाँ है नहीं ना, चल थई हमही बर्तन पहिले लइके आओ और पहिले नपवाई लेब। हाँ? अरे अम्मा, लगाए होइ गयो भैंसिया? हाँ, आवा, लगाई लिहन। ई नाय कि यहीं खड़ी रहे तिनची सुहरावे भैंसिया का। अबले आए होतू तो जल्दी से लगाई न लिहे होइत। ये नानी सुख से गारे दिया थी हैं, कहूँ पूँछ छप से मार दिया थी, कहूँ टंगरी उठाई लिया थी। ओए अम्मा, हमें यहीं दे दिया, हम आपन दूध हल्के गरमाई के अपने गदहरन का पियाई देब। अजय यक्कन गरम होइ जाए, तोहरो गदहरवे पी लेइहैं, बड़कऊ के गदहरवे पी लेइहैं, वही मा से हमरे बेटउवन का दे दिया जाए, तब नाय सही बा? नाही, हमें आधा ज्यादा दूध दे दिया, हम आपन अलगे गरमाऊ। देखा मझिला, तू ही उपद्रव मचावत हो घर में, बड़की कुछ कहती नहीं। का देखी बूढ़ा, भैंसिया हम अपने नैहरे से लेके आए है, जब भैंसिया हमार हुआ तो हम ज्यादा ना लेबै। का करे लवाइन लागी हो, वही नैहर में राखे रहत, वही दुहतू। को बूढ़ा, नैहरवा में भैंसिया रहे तो कैसे खाबे दूधवा? काहे? जाए वही तुहू रही, आपन भैंसी के दूध दुही वो खायू। देखा अम्मा, फालतू वाली बात हमसे करा ना। और रही बात दूधे का, तो आधा से ज्यादा दूध हम लिए, पहिले बताई दिया था, काहे से भैंस हमरे नैहरे से आए बा, जानियो। अच्छा, मने तोहरे नैहरे के भैंसी हुए तो तोहार बहुत ज्यादा दावा बा। और जौन हम घसिया लाए लाए खवावत है, उ मोटकी बेचारी कहाँ कहाँ से हरियरा घास कुल लाए लाए खवावत है, मशीनी में कोयर बाले, घास काट के लावे, पानी देखावे, गोबर बहावे, गोबर पाथे। बूढ़ा, गोबर पानी तो पथती नहीं है सब जनी, गोबरो ले लियती है, तो का दूधो ले लियबू? गोबरा का गोबरा खाबे हमरे सब, गोबरा ले लियत है तो। कंडिया पाथी जाती बा तो चूल्हिया के बनौका तू नाय खाती है। हमरे सब गोबर खाई और तू दूध पिया। तो हम नाय कहा था अम्मा, तू अपने मुँहे कही हूँ। नहीं, नहीं, वैसे तोहार बतिये बाटे, उहे तोहार कहे मतलब अबे हुए। देखा अम्मा, सबेरे सबेरे हमार बाजे के मूड नाय ना, हमें दूधवा दे दिया, हम जाई, हमार लड़का भूखान बा, ज्यादा हमसे बहस ना करा। अरे बहस में तूसे जीती पाओ कि बहसिया करब? अरे अम्मा, ओकरे नैहरे के भैंसिया जेतना उ मांगती हुए वका दे दिया। त का करे, हम का कहत है भतार काटी भैंसिया दुहै का? आए के अपने दुह लिया करे, अपने जेतना मन कहे वतना ले लिया करे। घर में दुई अँखी हमसे ना देखी जात। जिंदगी में इस काम ना किहे है, ना हमें भावे। अच्छा बूढ़ा, बोल भई हुआ तो लावा दिया, लेके जाई हम। हना लिया, इतना तू लिया। अरे तिनची और अरवड़ दिया बूढ़ा, वही आधी बाल्टी से ज्यादा बाय। दे दिया अम्मा, दे दिया, वनका जेतना मांगती हुए तब हमें दिया। हने ले बड़की, थोड़ी बचा बाटे, एक आध लोटा होए, ले जाता हूँ गरमाई के अपने लड़कवन का पियाई दे। ठीक बा अम्मा, लावा। बुढ़ंची बड़ी हरामिन बा, कहन तिनची और अरवड़ दे बुढ़िया, तब अरवड़ी सी नाय। ले जा गरमाई लिहू नीक के, और हमरे बेटउआ के दे दिहू एक आध गिलास, और अपन हमरे नतिनिया के पियाई दिहू, तुहू खाए पी लिहू। अरे अम्मा, का तू न मनई हुआ, तुहू खाई लिहू यही मा से। अच्छा चला ठीक बा, ले चला गरमावा। अबहीं तो छोटका गरमावती है दूधवा, गैसिया नाहीं खाली बा। लावा यहीं धई दिया अंगनवा में दूधवा, तब अब खलिहाए गैसिया त लाए हमहू गरमाई लिया। यहीं धई दिया था, अब आउब तो लइ जाए गरमाउब। अच्छा, तो मोटका हियाँ धई के गई है दूध। देखा केतना ढेर के दूध देहे बा बुढ़िया, बड़की जेठनिया का हमरे। रही जा मोटका, दूध पीबू, दूध पियबू अपने बिटिया का। चला था एक लोटा दूध निकाली लिया और एक लोटा पानी भर दिया यही में। हाँ, ए हाँ, हम निकाल ले बस। चला अब लइके खसक ली, जाने न पइहैं मोटका। जाई बहिनी, दूधवा गरमाई के हमहू अपने बिटिया के पियाई दी, भुखानी बा कब्बे से। बिट्टी, ए बिट्टी, आवा दूधवा पी ले। ले बिट्टी, दूध पी ले। पी ले बिट्टी, पी ले, काहे ना पिया खाए? हम ना पियब मम्मी, नीक नाई ना। नीक नाई ना? रोजे खान त आजा गरमाए है, रोजे त पी लियती रही, आज नीक नाई ना? अरे मम्मी, नीक नाई ना, पानी खान लागत बा, हम ना पियब। हाँ। अम्मा, ए अम्मा, देखती है अम्मा, दूधवा ही नाई पियती बाटे। पी लिया बिट्टी, पी लिया। हम ना पियब, हाँ, नीक नाई ना, हम ना पियब दूध। अरे मोटकी, दूधवा नीक के खौलाए नाई रहे का? अरे नाही अम्मा, नीक के त खौलाए रहे। का जानी पंछुटहा पंछुटहा त देखात बाई, त काउ पिए? हाँ दादी, मीठ नाई ना, रोजे मीठ रहत रहा, हम ना पीबे कहाँ। ए जीजी, चीनी डाल दिया करा तीन चीज भाई, ऐसे हमारा बेटउआ करत है, हम तो चीनी डाल के पियाई थी। ए बहिनी, तोहर मनसेधू परदेस कमात बा, तोहरे रुपया बा, त तू चीनी डाल डाल पियावत हिउ, हम कहाँ रुपया पाई? एक दिन आदत डाल दियब त रोजे रोज छोड़े के पड़ी। कोहो अम्मा, हमरे ई नाय समझे में आवत बा, इहे दूधवा त रोजे रहत है, रोज तो पी लियत रही, आज काहे नाय पियत बा? आई हम का जानी मोटकऊ, तू जाना कैसे गरमायु, कैसे नाय गरमायु। ए अम्मा, हमरे गरमाए उरमाए में कौनो दिक्कत ही नाय ना, जेतने रोज खौलावत रहे, ओसे ज्यादा दिए ले आज खौलायन है। अच्छा रहाई दे, लइ जा फिर से खौलाई लाओ, तिनची बढ़िया से गरहाई जाए तब लइके आए देहे, पियाई दियब। ठीक बा अम्मा। अच्छा भा जानी नाय पाइन मोटका। भैया, ए भैया, ए भैया, चला दूधू पियाई दी, गरमाए है नीक के। पी लिया भैया, एकदम प्योर दूध होए तोहरी ताई गरमाए के लाए है, एक्को बूंद पानी नाई ना हमा। उनका मोटका जितना दूध दिया थी बूढ़ा, वहमा से आधा ही दूध निखार ली थी रोज, और एक लोटा पानी डाल दी थी। तब तो उनका बिटिया दूधवा नाई पिए थी, पुचकारी मारा थे, कहा थे नीक ही नाई लागत बा। हमार राजा बाबू दूध पी है, दूध पी के मोटाई है, हाँ, पढ़ी है लिखी है, बड़का पहलवान बनी है, पुलिस में जाई है। अब ते राहव काव करी है उनका बिटिया, बिटिया भला कहूँ कुछ कई पावा थी नी। जई है उहे शादी बियाह होई जाए, उहे बर्तन भाड़वा माजी है, बनाई है, खवाई है बूढ़ा बुढ़ऊ का। का उनका करे के बा? कहीं का दूध पी है वह। ले भैया पी ले, अगबई दूध बाय, हाँ, पी ले, पी के मोटाई जा, दिमाग बुद्धि कुल बढ़ जाए तुअर। हो हे नानी, तो एकरे माने ई कुल कलाकारी तोहार रही। जा भतार काटे, तुहे ऐसा नाय जानती रहन है। बतावा, आधा से ज्यादा दूध हम पहिले से तुहका दई दी थी, और थोरिन के बचा रहत है, वका हम मोटकी के दी थी, तो तू वहू मा से निखार लिया थू, और निखारा थू जौन निखरबे करा थू, ऊपर से वही में एक लोटा पानी डाल दिया थू। अच्छा भा, हम अपने काने सुनि लिहन, नाय दूसर केहू बताओ त हम विश्वासो ना करित। तोहरे नैहरे के भैंस हुए त एकर मतलब थोड़ा आए कि कुल दूध तू ही खाबू, तोहार लड़िका खाली खाए। अरे भतार काटो, अबहीं 21 साल के लड़िका, वका लिच्छे दूध पियबू त वकर पेट खराब होइ जाए, लीवर ऊपर से खराब होइ जाए। काहे वकर जिंदगी अलिए दिए पर लाग गए है? तू सोचत यह प्योर दूध पियाओ बिना पानी डाले त उ बहुत फायदा करे, उ सब नुकसान करे। हाँ अम्मा, तबे तो कही काहे हमार बेटउवा एनहन बीचे झुरात चला जाता बाय। जतने दूधवा पियावत हई, वतने दुबरात बाय। अरे, जब दूसरे से जलन करबू, तो तोहरे बेटवा के देही लागे। तोहरे नैहरे से भैंस आई बा, एके तुहे बड़ा घमंड बा। तो जा, आज के बाद हमरे सब ना घास पाती लावे जाब, ना कुछ करे जाब। जायु घास काटी लायु, कोयर काट लिहु, भैंस के पानी देखाई दिहु, गोबर पाथी आयु, भैंस लगाई लिहु, दूध गरमाए गरमाए खाई वाल हौले। अरे नहीं अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, माफ कर दिया अम्मा, अब ना करे जस कहियो। ए अम्मा, अब चाहे जितना दूध तू दे देबू, हम ले लियब, कुछ ना कहब। और ना जिज्जी के दूध हम पनिये मिलाउब अम्मा, चाहे तू एक गिलास दे देबू, हम ले लियब, लेकिन कुछ ना कहब। लेकिन अम्मा, ऐसा ना कहा। आई गा ऊँट पहाड़ के नीचे।